बतावा, हम 27 गाड़ी किहे रहे। हटा यार, जा तो बैठा, तू जौन मर्दवा का घेरे है। जा, गाड़ी ऐसे कम बा है। कहाँ गन जो ड्राइवर मालिक हैं? ए भैया, ए, सुना। अरे आवत है यार, का एकदम फान देहे है एकदम। अरे यार भैया, तोहरे शर्म नाहीं लागत? 27 गाड़ी में बतावा, आय, 18 गाड़ी आई बा है। अरे यार, आवत है, लगन इतनी तेज बाटे, जाम बहुत लगा बा, आजू गेटिए कुल गाड़िए खड़ी है। अरे घंटा जाम बे यार, आय, वहाँ बतावा, बारात जाए के समय होइ गए तो तोहार गाड़िया नाहीं आई। अच्छा। आय, हम सरवा दुल्हा है, बतावा, दुल्हा बन के सारे हम बारात मालिक भा है। अरे कवन दुल्हा है राजू, ऊपर से दुल्हा है, नीचे से लागत है सही वाला तू। अरे यार भैया, अबे दे पैजामा सियावे बिना भाई आवता, समझा? ए देखे, जौने हिसाब से तू करत है ना, दुल्हन वही मड़ाइन में से भाग जाए। अरे यार भैया, काहे सरापत है मर्दवा, आय? अरे दुल्हा है, कम से कम आजकल जुग जमाना इतना लेबर पे मर्दवा मेहरारू वैसे ही भाग जाते हैं। तू और सरापत है यार। भागे ना, भागे ना, टेंशन जिन, गड़िया आवत है भैया, थोड़ा जाम फंसी यही, काहे तू राजू रोवत है? अरे यार भैया, हम 3 बजे के भाई पहिन के खड़ा है यार, तोहर गाड़ी ना आए, दुल्हन वर भाग जाए, तब चल के का करबे मर्दवा तू? अगर तोहे बता दे, अगर 27 में 27 गाड़ी नाहीं आइन, अच्छा। तो समझ ले ठीक नाहीं होई ड्राइवर मालिक, समझ ले। देखा, अब 10 ही गाड़ी के जमाना है, तू तेल के पैसा दे है, बाकी पैसा दे दे, फिर हम गाड़ी की व्यवस्था कर लेत ही। अरे यार, बाबू से कहत है, अब है हम विदाई सिदाई नाहीं पाए, हम कहाँ से देई? और ई बतावा, और तो ढाला काहे ले आई है? मतलब हिसाब लेत है तू, पैसा ले बाबू से जाई। अरे यार भैया, उ ढाला के था बिना लिया आई? अरे यार, पेटिया के था पला दे। अरे हम इटिया जब कुल गाड़ी इटिया के आई, तो हम सारे के बक्सा, पेटी, झपिया, दुल्हन सब सारे की इटिया में लाद के ले जाओ। हाँ? अरे यार, एमे ना इटिया में ना लदे, पेटी लागत डाला में लदत है। अरे ढाला साला में नाहीं लदे, जौने में हमार दुल्हन ना, उही में कुल लदे। ए देखा, इतनी महंग के गाड़ी तोहार पेटी लाद के हम नास ना करब, जाने कि नाहीं? तू यार गाड़ी बोलउबा कि नाहीं, पहले ई बतावे। आय? आज हम दुल्हा हई, औकात में बात करा, समझा? आज हम क्यों सेटअप नहीं। दुल्हा है, तेल ले गया, अब हम मारब और मार के गाड़ी स्टार्ट करब, चला जाए, कुल दुल्हा गिरी तोहार गाड़ी में घुस गया है। ए, देखा, औकात में बात करा, पैसा देत है, समझा? हटाए कहत है, 1500 रुपये भाड़ा देबा, खरीदे ना, यहाँ हाथ हटाए कहत है, इज्जत पानी चाहन दुल्हा दुल्हन बनाई देबा भाई तो का। हट! अबे गाड़ी भाई आया, अब हम 10 मिनट फिर आउब। अरे यही करतब रहे ना तो दुल्हन तोहार ऑटोमेटिक भाग जाए। जा सरापत है, तोहरो भागे, घबरा जिन। हमार का भागे, हमारे तो चाचा ठलाड़ी क्या है, तू आका। रोवा जिन।